अम्मा, देवरनियो रोज जाथिन पेपर दिए ना अम्मा? हाँ मोटकी पतोहिया, दुइये रोज रहि गया है ओकर पेपर, ओकरे बाद उ मास्टराइन बन जाई। हे अम्मा, जब छोटको मास्टराइन बन जइहैं ना, तो अपने लोग नौकर चाकर रखा जाई ना अम्मा, काम काज ना करा जाई। एक ठो नौकर रख देवा जाई कि खेते बाड़ी काम करे, एक ठो नौकर रखा जाई जौन घर के काम करे। और जाए के राहुल के अम्मा से बात के आओ, बर्तन चौका करे बदे। अम्मा, हम जात हई। जात हयू? पढ़ी ओढ़ी रहा कि नाय बढ़िया से? दुइये दिन बाकी है, अपने पढ़ाई पर अच्छे से ध्यान देवा किहू। हाँ अम्मा, पढ़े रहन। ये छोटको, तहार टिफिनिया बनाए हन, रुकी रहो, टिफिनिया लिहे आई। धइ लिहन दीदी हम टिफिनिया, मेजवा पर रखे रहे बड़काई दीदी, धइ लिहन टिफिनिया। अच्छा तो चलो बढ़िया है, ध्यान से पढ़ो, ध्यान से खाना खाए लिहो, खाबो तबे तो बुद्धिया चले, तबे तो पढ़िए में तेज होबू। और अच्छे से पेपर में लिखियो, जानी कि नाही छोटको? बस अब तहार नौकरी लाग जाई तो हमरे लोगन का ई खेते बाड़ी के काम करे के बिल्कुल जरूरत ना रही, हमरे लोग के सुख के दिन आई जाई। कितना दुख काटा गए है। अच्छा ठीक है छोटको, तो तू जाओ। वाह रे अम्मा, एक दिन छोटका के नौकरी लाग जाई ना, तो जब हम गाँव में जाब नाई, तो कहब, "अरे जनती नहीं, हमरे हियाँ जे मास्टराइन नहीं, हम उनके जेठान है, जेठान।" ना अम्मा, कितनी खुशी लागी ना, कितनी खुशी वाली बात रही। अब बहिनी, भगवान करे नौकरी लाग जाए, हमें लोग के दुख कट जाए। इतना मुसीबत उठाए, इतना मुसीबत उठाए हुए, कुल मुसीबत उठाए के का पढ़ाई लिखाई के एका आगे बढ़ाए ही, नौकरी पाई जाए तो बहुत बढ़िया है। मात्र 2 दिन बाकी है बहिनी, भगवान से मनाइत है कि इन्हें सरकारी नौकरी मिल जाए। अब मार पैसे पैसा, मार पैसे पैसे आए। आ जानत हो, 50,000 रुपया आए। 50,000 अम्मा? बढ़िया है अम्मा, प्राइमरी में लाग जाए तो हमें लोग का भी खूब मजा आए। बढ़िया झैया घर दुआर बनाइब, एक ठो गाड़ी निकाल दियब कि जौन पैदरे आवत जात ही, तही गाड़ी में अपन आए जाए स्कूल पढ़ावे। हाँ अम्मा, हम एक ठो बॉडीगार्ड रखब अपने पीछे कि जौन हमें कही, "ओ मैडम, चाय पी लो, मैडम ये करूँ, मैडम वो करूँ।" जानी कि नहीं अम्मा, हमार बहुत मन रहा कि हमरे पीछे बॉडीगार्ड घूमे। हे अम्मा, जब छोटका के नौकरी लग जाए तो हमहू हाथ भर भर चूड़ी पहने लागब। अरे हम तोहे गहना बनाए देब, हे देखा काने में कुछ नहीं ना, अब अपन बढ़िया से गहना तो हम बनवाए देती। ठीक है अम्मा, चलो फिलहाल अभी बोझ बांध ली। या अम्मा, रहाई दे, तू का करे जाबू? हे दुल्हन, हम सोची थे तू अकेले करबू, परेशान होबू। हम लोग कथा विधा हन, हम अपन घर खेते काम काज कर ली थे, और तू घर में बनायू, खियायू, माजू, धोयू, तू कुल काम किहू अपन, और छोटको का बढ़िया से पढ़े लिखे दिए, जानू कि ना वैसे काम ना कराऊ। एक काम कर ना अम्मा, तू देवर का बुला के लेके जा, बोझ बंधवाई लिया, हम जाइए अपन खाना पीना बनाई ली, नहीं तो देवरनी आई कहे, "देखो खानो पीना नहीं बना है।" हाँ, हाँ, ठीक है, अपन इम्तिहान दे के आई, भुखाने रही। तू जा अपन माथ धोई लिया, सैंत लिया, अपन खा पानी बनाई लिया, हम चले थे खेते ओका लेके छोटके का। कुछ दिन के बाद है, कुछ दिन के बाद है, बर्तन सर्तन माज ली, काम काज कर ली, फिर छोटका के नौकरी लाग जाई। राहुल के अम्मा से कह के कह दिया, "हमरे यहाँ आए के बर्तन, कपड़ा, खाना, पानी कुल करे के है।" अब बढ़िया मस्त अपन आराम से घूमब, और एक ठो कुकुर पाल लेब कि गाँव भर जरे देख देख। हम का बोले गोड़ दबाऊ? इने आए। तीन तीन चार चार नौकर चाकर लगी, मजही धोई। हम दिन रात एसी चालू करके, मुँहे फेशियल मास्क लगाई, खीरा दई सोऊ। मस्त जैसे टीवीया में। एकदम वैसे ही हमरा मजा आए। थोड़ा दिन और कष्ट सही ले। देवरनिया उतई होए चली फट से मस्त नाश्ता बनाई दे। हे दीदी, हम आए गए, ला हम खानवा बनाए ली ना। नहीं छोटका, तहे कौनो काम नहीं करे के है। जाओ अभिन, काल तहार फिर पेपर है ना, और फिर रिजल्ट आई ना। जाओ, जाओ तू आराम से सूतो कमरा में, का नाश्ता करबू, और हमें बताई दियो, जानी कि नहीं, और तुहे एको काम नहीं करे के है। जब मास्टराइन हो जाबू तो वैसे भी नौकर चाकर लाग लगाए देवा जाई, तो कौन है, 4-5 दिन के बात है, तब का करबू तो हम कही ली थे, जानी कि नहीं। तू आराम करो, पढ़े में बस ध्यान लगाओ। हले छोटका दूध पिया, काजू, बादाम कुल खूनी के और हल्का सा शक्कर डाई के अबगा दूध ही तब से ओपटाए हन तोहर खती कि तू आओ परीक्षा देके तो तुहर दे दिए का पी लेबू तो बुद्धिया तेज होई जाई। हले पियो। नाही दीदी, हमें दूध नाही नीक लागत है, चाह नीक लागत है। भाग पगली नहीं के, इम्तिहान दिए जाए के है, दूध पियो कि बुद्धि तेज होइ जाए। आ जब मास्टराइन बन जाबू तो चाह कॉफी कुल बड़े बड़े कप मंगाई, कांच के, वीआईपी वीआईपी, ओम हम पिया जाई। कुल हम देख लिहन है ऑनलाइन, बस पगरिया पाओ, बस मंगवावा जाए कुल। जो लई जा दुधवा, आराम से कमरा में वल्ली के बढ़िया से दुधवा पी लियो। और का नाश्ता करबो हमें बताई दे, बस नाश्ता बनाए के ले आई तोह खाती। हे जीजी, पोहा खा, पोहा खाए के मन कहत है। बस चलो तू कमरा में सूतो, हम गरमा गरम पोहा पहुँचवाई थे कमरा में। अब आपन कल्हिया के एग्जाम के तैयारी करो तू। ठीक है दीदी, जाई थे। अब गरमा गरम पोहा बनाए दी थे अपने देवरनियों का, खाए लीहैं। अरे बस 4-6 दिन के तो बात है, मास्टराइन बन जइहैं, ओकरे बाद ही पता चल जाई कितना पगार पइहैं, ओकरे बाद ही कुल हिसाब होइ जाई। बस बंगला बनवाएब और नौकर चाकर राख लेब। हे अम्मा, कुछ दिन के बात है, गाय भैंस चराए लेवा जाए, आज पता चल जाई, फैसला होइ जाई कि छोटको मास्टराइन बनिन कि नहीं। हाँ रे दुल्हनिया, तब से हम अगोरी थे छोटको का, आवे खुशखबरी सुनावे, गाँव भर में लड्डू बंटवाई। हे अम्मा, जौन ई जमीनिया देखत नाहीं हो, जौन परती परी है, जैसे छोटको के नौकरी लाग जाई, तैसे जौन ई परती परी है जमीनिया, एका माटी पटवाए के हम खूब बढ़िया सा बंगला बनवाए देवा जाई, बंगला। हाँ रे दुल्हन, बंगला बनवावे का। अरे खूब बढ़िया से महल बनवाए दे, महल। जानी कि नहीं, महल बनवाई, बंगला नहीं बनवाई। हे अम्मा, अब करिया करिया गेट लगवाई, खूब बड़ा के, खूब भारी के, और एक ठो हम करिया करिया कुकुर पाल लियब, कुकुर। और गाँव भर के मनई देख के जल जइहैं। छोटको का अगोरते हैं, ओकर टैमिया भय है आवे का, देखो आवत हुई। हे अम्मा, वाह दे छोटकी आई गए। गोड़ धरी थे अम्मा। का भे रे छोटकिया? हे जीजी, नौकरिया पाई गए, लाग गए नौकरिया हमार। अच्छा जियो, खुश रहो, नीके रहो। मारियो तू हमार एकदम सिनवा गदगद कर डारियो। एका जाने रहा, बहुत खुश हैं आज हम, बहुत खुश हैं। हाँ छोटको, तुम एकदम मारी है आत्मा तृप्त कर दियो। अब बंगला बनवाई, अब ई करब, ऊ करब, देखो गांव भर के मनई जरी जइहैं, जरी। जीजी जाई हम पानी लिहाई। हाँ छोटको, जाओ लिहाओ। हे अम्मा, जाओ अब राहुल के अम्मा से बतवाए आओ, कह दो कि आयो काल से हमरे यहाँ झाड़ू पोछा बर्तन किहो, तनख्वाह दिए 5000 रुपया, जानी कि नहीं? ठीक है, कहि आई थे, जाई थे, ऐसे गौवा भर का जनाई आई थे। हे अम्मा, लाओ बुआ उआ के लगे फोन लगाए के बताई दी कि छोटकिनिया सरकारी नौकरी पाई है। और जाई थे हम हलवा बनाए, हलवा। आज हम बहुत खुश हैं, जाई थे मीठा बनाए, हलवा, गाजर के हलवा। अच्छा दुल्हन जाओ, बताई दियो फोन कइके, हमहू चली थे गाँव में, चली देख आई का कस माहौल है, बताई आई सबका। नमस्ते अम्मा। नमस्ते, नमस्ते दुल्हन। सुना है तोहार सरकारी नौकरी लाग गए है। आओ बैठो, तुम्हें एक पते की बात बताई दी था। सुनो दुल्हन, जौन आपन कुल पैसा पायो अपने बैंक उंक में जमा कर दियो। देखियो ज्यादा सास और जेठानी के चक्कर में ना पड़ियो, जानी कि नहीं? पैसवा पावत ही यही मारे, पैसवा पइबे रही यही मारे सब तुम्हें आछो आछो करत रहीन, जानी कि नहीं? केहू अपने बुरा वक्त में कामे नहीं आवत। हाँ भौजी, सबके जेठान और सास वास सब हरामी हुआ थीन। अरे माई, हम ये बात नहीं ना, हमार जीजी, हमार अम्मा बहुत अच्छी हिन, बहुत मानत महात हिन हम्मे। बहिनी, हमार बिटिया यस हयू, यही मारे तोहे कहे दी थे, आगे ना सुनबू बतिया, बहुत पछताबू का जानी रहियो। अब बाकी तोहार मर्जी, जब तोहे नीक लागत हिन तो तोहार मन। अच्छा अम्मा, गोड़ लागी थे, चली थे, हमें लेट हुआ थे। देखियो बच्ची, चढ़ाए दिहन छोटकी का। अरे मार बड़ी बड़ी मारत रहीन बनवारी क अम्मा। अरे यस करा, वस करा, ये बंगला, कुकुर रखब, कुकुर भुकाई, भुकाई कुकुर। देखियो, फिर मिली राहिम, फिर चढ़ाइब। देखियो, बाट के नानते करा दिहन तो कहिए का। ये अम्मा, अभी छोटका ना आए, आज बड़ी देर होई गए। अब लिख तो आई जात रही छोटका। अरे अउते होइहैं, आज पर पगार वाला दिन है, यही मारे लेट लपेट होई गए होई, आवत होइहैं। और चली आओ घमवा का जुरात होइहैं तो घर ही तो ही हैं। अरे अम्मा, आज हम इतनी खुश हन, आज हम इकट्ठा 50,000 देखबे हन, देखब हाथ में लेके कैसे हुआ था 50,000 रुपया। अरे भौजी, तू तो लागत है खुशी के मारे मार बौरान जाबू अपने देवरानी की खुशी में। नहीं, काहे नहीं, हमार देवरान टीचर बन गए तो काहे ना बौराई। अरे देखियो, बंगला बनवाई तब। जौन मेर अम्मा कहे हिन आजी, वही मेर करब, यह देखा, बंगला बनइबे हिन। अरे वाह, छोटकी आइ गे, आवा, आओ, बैठ, बैठ, दे पैसवा देखी गिनी। तुहे लोग का पैसवा ना देबे। जा तो तनी भर खाना निकाल के लेके आओ तो, सोया रहन, उठे ना, भूख लागी है। जाओ अपना परस के खाइ लियो, हाथ गोड़ तोरे नाहीं ना, छेनी अस पेट निकारे। ये दुलहिन, ई कैसे बोलत हो? सैलरिया पौते लागत है छोटका के रंग बदल गवा। पेट ना निकरे तो का निकरे देवर के? हमरे वजह से बियाह होई गए, गाड़ी में हरदी लाग गए, नहीं तो कौनो पूछत नाहीं रहे। देखा तो देवरू कैसे बोलत हिन, बोला ई कुछ। का रे, तहार ज्यादा जबान चलत है, भौजी जबान लड़इबे? ला पैसा दे, भौजी जब मांगत हिन तो दे पैसा गिना। ज्यादा बोलबो ना तो यह चप्पलवा निकाल के चपलियाए दियब। हमार कमानी है, हमें अलगे कइ दिया, हम ना रहब एक मा, जाने कि नहीं, हम ना दियब आपन पैसा केहू का। देखत हो हमार कोने मेरे बोलत हिन, और कहत हिन बांट दिया। ठीक है, तब बांट लिया। हम फालतू में छोटकी छोटकी केहेन, केहेन छोटकी के सरकारी नौकरी लागी, पगार आई, गिनब, हे नौकर राखब, हो नौकर राखब। इनके तो मार घमंड चढ़ गवा है। तो ठीक है, अलगियाई जाओ अब तू। ई घर मा तोहे एको बूंद कौनो हिस्सा ना मिली, वादे सामने जौन मड़ई है, वहीं तू रहबू, जानी कि नहीं? और खेते बारी में का करे हिस्सा लेबू? 50-60 हजार तू पावत हो, तोहार नौकरी है, काहे ना लेबू? हम सबके हिस्सा होई, ओकर हिस्सा लेब हम। देखत हो अम्मा, हमार छोटकी छोटकी उड़ा जात रहा, देख लिया छोटकी के। ठीक है, तब रोडे के किनारे के 10 बिस्सा हम लेब और ये मुहारे पर के तू लेबू, जानी कि नहीं? अभी फिक्स फाइनल, अब ना हमें इससे ज्यादा कुछ बोले के है ना कुछ करे के है। कहत हई जिन अलगा, नहीं तो वही खोपड़ी में रहबू, मिल के रहा। हम अलगाब तो अलगाब, हम कमाइत, हम आपन बनवाई लेब बंगला, जाने कि नहीं? और हर एक चीज में हिस्सा लियब हम। ये घर में हम हिस्सा ना दियब, और हिस्सा लेके तो जा अपने बूढ़ा के छाती पर दंद के लिया हिस्सा। हमार छाती इतना फादिल नहीं है। हाँ, हमार सीना कमजोर है, हाटा पटा टेक I जाई, हम चलन। जा अपने बूढ़ा के सीना चढ़ जा, कचकचा के हिस्सा ले ले।